किलो मुर्गा ले आए। और ये 1500 रुपया नौता लिखाई दिए। नौता? हाँ। का करी, बेच तो ना दी। कल लड़कन का फोनवा करी हम, बुलाई, से मिलाई नंबर एक। करे टाइम पर को फोन कर दिस? हेलो? अरे हाँ, हेलो, कहाँ है रे लड़कवा? पप्पा, तुमसे कितनी बार हम बता दिया है कि गलत टाइम पर फोन ना किया करो। क्या हम चौधरी में बैठे झाड़ा फिरी था पप्पा? अरे तुम्हारा भैया हो ना, एक थपड़ा मारी तो मट्टी खाई जी हो, झाड़ा फिरत हो। दिन भर फिरत हो साले, सुबह गए हो, फिर गए हो, दिन भर फिरत हो, का खाई लिए रे आज तू, हैं? पप्पा, पकौड़ी खाई लिया रे आज सुबेरे सुबेरे। पकौड़ी खाई ली रहे हो? हाँ, हाँ। दस्त वस्त तो ना आवत है? चल। अरे दस्त तो ना आवत है। अच्छा बताओ, काम का है? अबे काम यूं है कि जल्दी से हाता पे आ, भूसा रखा है, भूसा बेच डारी। भूसा बेच डारी हो? अरे हाँ, भूसवा बेच डारी, जैसे कि बिहाव आई गवा है, पहले 500 दीते हैं, नौता उता दिया जाता है। अब से बेच देबे तो कम से कम 1500 देबे गाँव में, तो कम से कम नाम तो है कि हाँ, देखो कितना 1500 दे गवा है। अरे कि 1500 रुपये दे। समझ रहे हो? हाँ, हाँ, हाँ। और थोड़ा बहुत अपने लोग खाए खातिर रख देबे भूसवा, बाकी बेच दी। बहुत दर्द हो रहा है। बात नहीं बताया पप्पा। जल्दी आ। पहले 500 रुपये देता है, फिर बस से 250 रुपये नौता कर देता है, 250 रुपये रख लेता है। अब क्या है, 1500 रुपये, अच्छी बात है, 1000 रुपये नौता करा, 500 रुपये रख लो भाई। अरे पप्पा उठा, हम आइ गए हन। ये बाल्टी काहे लेके रहे बे, हैं? अरे पप्पा, तनिक पानी से काम ना चलता, सही पानी से काम चलेगा। का लगत है पोकनी होई गवा है, सारे जमाल घोटा कर आए हूँ, खाई दिए, वही बात बताओ तो कि जाओ। और झूठे बताओ, पकौड़ी खाया है। ये सब छोड़ो, काम बताओ पप्पा तुम। काम यूं है, हाँ। इतना भूसा भरे हैं, हाँ। बेचे उचे किया नहीं, ये नहीं आ जाए, अपने लोग के खाए खातिर रख दिया जाए। ये वाला भुसवा नीक है, अरे भुसवा खराब है। किनका अपने लोग खाए खातिर का बेचे खाए, और ज्यादा बकवास ना कर। देखी रोड पर कोई आवे। जाओ जल्दी से कस्टमर हेर लेके आओ। कस्टमर का खुद ही है, देखिए तो। देसी गाय सब भूखा पड़ा है, एक भी भूसा नहीं है। चलते कहीं भूसा मिल जाए तो भूसा दे दे। जाके देखते हैं। ए भैया, हेलो। तो हम सोए गए, रह जाए थे, कस्टमर बुलावे करती, हम ये सोए गए। बहनी का बात बताओ। भैया, भूसा किसका है? भूसा लेना है हम। भूसा लेना है? हाँ। चलो अच्छा, कस्टमर के पाई ले लीजिए, भूसा बेची थे, हमरा ही भूसा हो। ए, चलो भूसा दिखा पहले। भूसा नहीं देखिए हो का? तो पहली बार ले आए, भूसा नहीं देखिए हो? ऐसा है कि भूसा दिखाओ, भूसा नहीं देखी ने। भूसे एक मेर थोड़ी होते, पता नहीं कितना मेर होते, सड़ा है कि का है, अच्छा है कि नीक है, बुरा है, सब देख के तो लेना पड़ेगा। डॉक्टरी पढ़ावे हमका आएगी, उससे हमें लौंडवा जानत है। चले तो होते, वो काला पीला नीला थोड़े रहे होते। ये भूसा, ले खा चेक कर लो पहले। अच्छा है कि भूसा खाए की मना है क्या? कोई तमीज है कि नहीं? भूसा खरीदना है, कोई खाने थोड़ी आया है। देखा करो, सेकंड से पैक खाई ले तो देख लो। खा लेंगे भूसा, भूसा कोई खाने का चीज है? कै मन भूसा चाहिए? अरे दे दो, 1 मन से दे दो। 1 मन? मैं कहाँ रह गए? फिर बेची सहीगा का तोहार? भाई पप्पा से। ये आराम करे लगे। ना करे भाई। अरे ना हो। ईमानदारी का रोटी खाई थे, और ईमानदारी से ना तौलियो। अरे पप्पा, कस्टमर हेर लाए हो? गया, कस्टमर गया है। किलो उसमें कम ना चाहिए, ज्यादा ना चाहिए। गिनती लगाए? देख, देख। पकड़ो एक। हम नहीं पकड़े भाई। लेकिन पप्पा, गिनती तो लगाई थे, लेकिन जलेबी कोई हो? चाशनी देबे, जलेबी ना है, जलेबी तुम खाई दे तो पैसा कहाँ बची? चाशनी मिल जी तुमका, अच्छा, जलेबी। ठीक है, चाशनी ले छी। हाँ, चाशनी। पकड़ इका, जोड़े जाए। हम नौटंकी बस करते हैं, भूसा बेच रहे हैं कि पता नहीं पागल नहीं, इससे चलो। घर के तो चलो भाई, ये भाई, अभी तो बड़ा ईमानदार दिखा रहा है। ईमानदारी से भरी तो तुम बोल रहे हो। यही से नापी। नापी। राधे। राधे। अबे साले, ये माफ करना, ये जो राम, राम, राम। ए हुआ। अरे पप्पा, पाँच, पाँच। पाँच। 10। बात बता, तू पढ़ा लिखा नहीं जानते, गिनने नहीं जानते। 10। अरे, तीन। अरे, मैडम। तीन। इसको काटा का गड़बड़ी नहीं करी थे। हाँ। और बहुत ईमानदारी से की थे। ईमानदारी पता है। तो बड़ा ईमानदारी, पाँच, तीन, 10। घाटा न लगाई दियो। अरे, ठीक है, पप्पा, तुम्हारा। अरे नहीं मैडम जी, हम लंदन से पढ़ के आए हैं पप्पा, हमें अनपढ़ है लेकिन हम अनपढ़ नहीं है। लौंडवा का लंदन में पढ़ावा है, 50,000 रुपया महीना फीस देते। लाइक कहाँ लंदन पढ़ा है कि अमेरिका पढ़ा है, ठीक है, वो तो 10। अरे पप्पा, 10। अरे पप्पा, 10। 10, 10। अरे बप्पा, लागत है कि तू ठीक ठीक लिया। क्या बात है? 10, 10 हुआ है। 95, 95। नहीं बप्पा, 96। 96 है? हाँ। अब नंबर कितना बना? हाँ, 99। 99। कुंटल 10 किलो, 1 कुंटल 10 किलो। 1 कुंटल 20 किलो। 1 कुंटल, देखो, हमारे लौंडा लंदन से पढ़ के आवा है, सही बताई इसने, कुंटल 20 किलो हुआ है, गलत नहीं, एकदम सही। कितना हुआ लोग बता? यहाँ पर 600, 600। 600। 600। 1 मन बताइन ना है, 20 कुंटल, 6 कुंटल हो गवा है। अब कै किलो हुआ? 20। 620, 1 कुंटल 20 किलो। अब कितना हुआ? 5 कुंटल। 640। 5 कुंटल। बेईमानी काहे करता? 5 कुंटल, ईमानदारी दिखाओ। अकल से तुम लगते नहीं है, दोनों को, दोनों ईमानदार हैं। 5 कुंटल हुआ, मैं झूठ नहीं बोल रहा हूँ, वो ज्यादा बताता है, 6 कुंटल 20 किलो बताता है। पैसा। पकड़, पकड़ इका। बोल ले। Have a great time. 10 कुंटल। लग रहा है। 10 कुंटल। दोनों के दोनों ही। सुनो। मतलब क्या? 10 कुंटल हो गया। अरे बप्पा, तू हमसे ज्यादा है यार, तो का? अबे तो तीन दिन क्या, तीन, तीन, पूरा 20। ए बप्पा, होइगा, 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 होइगा। ला, पैसा लो। हाँ, जोड़। जोड़ के बताओ पहले। जोड़ो, कितना हुआ? जोड़ो। 20 कुंटल बना, 20 कुंटल कै रुपये बना? अरे बप्पा, रुको, हम घटाए बढ़ाए लिए। 3 लाख। आते 3 लाख बना, उका कहीं इधर उधर कर दो, इका का हो? अरे बप्पा, गुड़ा कहा थे, गुड़ा। अच्छा, अच्छा, वो घोड़ा कहा थे, हैं? तो का अरे बप्पा, हाँ। गुड़ा, गुड़ा कहा थे, गुड़ा। ये का होते? हाँ, तो इका इधर उधर करो जल्दी से। 10 लाख। 10 लाख। ए भैया, सुनो, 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 ये सोना चांदी है कि भूसा है, बता पहले। नहीं लेना है हमको ये भूसा भाई, ठीक है, ये भूसा है भाई। हमार मेहनत इतनी देर से तौला है, वो हमरा पैसा हुआ है। और ये भूसा जो है, दो मेरा पैसा दो भाई, पैसा हमको नहीं लेना, हमको माफ करो भाई, हम तो भाग रहे हैं भैया। ये सोना चांदी हीरा मोती 6 लाख, अरे दादा मर गए, हम मर गए भैया। नाटक ना दिखाओ, एक अपना भूसा पैसा ला जमा करो और भूसा लेके जाओ। भाई पैसा दो मेरा। अरे बप्पा, हमका दे, जाए के जलेबी खाए। तेरा जलेबी खाने पड़ेगा। ओ बच्चा, ठीक है। दोनों बाप बेटा अनपढ़ गंवार है भैया, कुछ जानते ही नहीं, बताओ। ये मैं गाली नहीं दे सकता, गाली नहीं। अरे ठीक है मैडम, इतने रुपये में होइगा काम, हम ले जाइए। पैसा दो मेरा, हमको ले ले। इतना मुर्गा ले आए। हाँ? और ये 1500 रुपया नौता लिखाई दिए। नौता? भैया, हमको पैसा दे दो भाई, हमको नहीं लेना है वो सब भाई। अरे लेना हो न लेओ, ना लेना हो तो जाओ। और ये हम लोग का मेहनताना पैसा हो, चलो। कहाँ के फंस गए। अरे भाई, हमका दिया, खर्चा करेगा। पैसा भेज दो तो अपने का दूसरा उठा ले जाओ। ना वो, अरे, अरे सुनो तो यार, नहीं लेना।